गोबरा पाथि लेई जल्दी जल्दी बहिनी। हाँ, नहीं तो अबहीं हमें खाबो बनवे का है। हम तो सबेरे न उठी थी, चौका बर्तन कई के, नहाए धोए के, पूजा पाठ कई के, चाह पानी बनाए के, लड़कन का एक आध दू परेठा सरेठा बनाए बनाए के दई देई थी, चले जात हैं स्कूले। ओकरे बाद हम सबसे पहिले आए के गोबर पाथी थी। गोबरवा पाथा ना, यह जड़वा मा अंगुरिये ऐंठ जात ही, लागत न जानी बरफ वरफ पकड़ ले है। अतना ठंडा, अतना ठंडा कि जीव कचाए जात है। लेकिन बहिनी हो, ना पाथ के रखब तो का जलउबे बरखा बूंदी में? हमरे तो गैसियो ना भरावे के बूत है। मान ले हम भराइन लेई, हमरे तमाम लड़िका खर्चा बहुत लागत है। हाँ, नहीं तो फिर जाई थी तब दाल चाउर या सब्जी भात या निमोना भात जवन कौन बनावे क होत है, एकरे बाद जाए के बनाई थी। हाँ, नहीं तो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का बहिनी दिलफियारा, कैसे हमरे लगे आज चली आयो? ए बहिनी, तोहसे जरूरत रही त तोहरे लगा आएन। हम तो अउते रही थी, तुहिन हमरे घरा ना आयो तू। मने यही लिए हमरे घरा कमावत हू का, हम जौन तोहरे हियाँ ना आइब? नहीं, मने हमार कहे के मतलब रहा, जैसे ललका दखिनहा के लगा हमेशा जाती रहत हू, हमरे लगा कम आवत हू ना उनके दुइ जनी के अपेक्षा, ये लिए कहने। आ हमरे आवे का आशा ना रखा करा बहिनी हमार, हम बड़ी परेशान रही थी, जनती नहीं, यहाँ पाँच छह ठू लड़िका, अब उनका सम्हारे मा, उनका स्कूले पठवा, लावा लइजा, खा पानी, दिन भर जीव का कचर मची रहत। तुहें बतावत ही बहिनी कि अगर हम सबेरे गोबर पाथनी ना कैली, तो हम दिन मा छुट्टी ना पाई। लड़िके कटा जुझ कैले, अगर दुआर छोड़ के तनी मनी चली जाई थी केहू के दुआरे तो। देखा भौजी, तोहरे हियाँ आई थी ना, तो लड़िकवे तोहार चाऊ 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 करत रहत हैं। अब अपने घरो हम कचर सुने रही थी, तो ई जियरा कहा जहाँ जाई तनी देर हंस बोल ली, तनी मन का शांति हो जाए। अब तोहरे हियाँ दंगा मचा रहत, कौनो कौनो के मारत है, कौनो कौनो का, कहूँ यहरी हग्गत है गुह परा है, कौनो हरी हग्गे है गुह परा है, माछी भिनिर भिनिर करे लागत ही, बड़ा जीव घिनाए जाती है। यही लिए तोहरे घर कम आई थी। अब ललका दखिनहा कहत उनके घरे लड़िकवा इतना नाई है, उतना तनी साफो सफाई राखत ही। का कहे का मतलब बा तोहार कि हम सफाई ना राखित? ललका दखिनहा हमरे बराबर राखी ना सकती, लेकिन तुहें बताई, चार ठू तो हमार बड़े बड़े हैं और तीन ठू वहाँ छोट, और झिनकवन का यहरी द्या, यहरी खइहें, वहरी हगिहें, यहरी खइहें, वहरी हगिहें। और एक बहिनी, एक के गुह नाई साफ कर पाई, तो उठाए ना पाई, तब तक दूसरन का पाथ ही दिया था। ये वजह से अब कतना कई डारी जाना तू, आधा गोबर पाथे खातिर लाई थी, आधा गोबरे से गुह उठाई थी, कुल बहाई थी जाए गड़हा मा। यह नरक है, का बताई, लड़िकवे ज्यादा दे दे भगवान हमें, का बताई। अरे नाय भौजी, भगवान देहे का, अब बंद कई दा। इतना थोड़ो दुनिया भर के दाय उपाय है, तू पैदा ही करत चली गऊ तमाम, एस थोड़ा कीन जात है। ए बहिनी, जितना भगवान दे आदमी का उतना लेक चाही, भगवान के देन या। देखा तू संसारवा में एक एक जने तरसत है आल औलाद का। अक्ठू भगवान तोहका देहे यहाँ तो जानत ही होबू केतना दुख से मिलत है आल औलाद। आ हमरे ऊपर जब भगवान के कृपा बरसत ही, तो हम कृपा काहे न लेई? भगवान के देन ये है। हाँ भौजी, लेहे चला, गउँवा के रिकॉर्ड तो तोरे रहा, तुसे ज्यादा लड़िका कोही के नाई यहाँ। तो हम तो कही थी कि एक आध दू ठू और हवाए ल्या। नाही बहिनी, अब तोरे भैया कहत रहे हैं कि लइ जाबे, कपरटी लगाए देबे। हाँ, नहीं तो यह जान ला कि बगली कहीं निकर जात, लड़िका बच्चा हमरे होइ जात है। हाँ, नहीं तो वह मछिया के भिनभिनबवा, जौन लड़िकवा हग के कचर मचा रहत है। कबो कबो तो तोहरे घरे यस जीव कचाए जात है गए पर, तोहार लड़िकवा एक ओरिया खात रहत है, एक ओरिया हग्गत रहत है। हाँ, नहीं तो। बहिनी हो, अतना ना घिनाए के चाही गुहे से। हाँ, नहीं तो एक कहावत कहत रही, अगवारे गुह पछवारे गुह, गुहे के बांधी टाटी, और जे हमरे गुहे का घिनाए, वाकै फाटै छाती। त वह वाली निहाद किहे आ। अरे भगवान कम से कम हग्गे वालेन का तो देहे आ, तब्बे तो हग्गत हैं वे। हमें तो ना घिना लागत, हमारा आला औलाद ये हैं। तोहरे जीजी एक चीज के बुरा न मानियो, तोहरे गोरू का गुह बहुत है और तोहरे लड़िकन के गुह है। अब बहिनी सभी भगवान के दियनिया, राम ऐसे दियत रहा, हम लियत रहबे, चाहे गोरू गुह हो चाहे मनई के। हाँ, एक बात ई ना बतायो कि अबे तक तो दुआरवा अपने गोबरा पाथत रहू, दुआरवा के छोड़ के हियाँ परतिया मा केस पाथै लागियो। एमा तो जानो तोहरे देवरानियन के दूनो का हिस्सा भी है ना कि भैया के अकेले हिस्सा मा बा ई परतिया? ए, कहाँ बहिनी, हमरे अकेले के हिस्सा मा आवत तो काश हमरे लड़कन के गुजारा हो जात। इतनी लम्बी चौड़ी परती है, हाँ, नहीं तो दूनो जनी के है। अब अपने अपने घर के सोझे सबके है, तो हमहू अब हमार दुअरवा भरि गा गोबरा से ना पाथि पाथि के, और घाम सीत होत ना रहत, झुरान हइये ना। जब घमवा होत रहत है तो पाथत रही थी, और झुरात रहत है तो हटाए जाई थी। अपन भिटहुरवा में पूरा लाग जात है कड़ौरवा में, तो जगहिया खाली हो जात। अब ये सैतिया कुल गीली रहा, और यहीं पाथब शुरू कर देना, हियाँ नीक घमवा त लागत है। अब बहिनी हो, यही बहाने कब्जा त हुआन जात है, यही लिए हियाँ पाथी थी हम। मने कब्जा करे के मारा पाथत हू? अरे मतलब ललका दखिनहा का नाय देबे है हम हिस्सा का? देखा बहिनी, ई है परती ग्राम समाज। और एहमा जानती नहीं यहाँ कि जेकर कब्जा होत है, जेकरे घर के सामने परत है, वह लियत है। अब एहमा घर के समनवा तो रहू सबके परत है, लेकिन कब्जा तो हमरे है। यही मा हम आपन गजहरी लगाए ही धाने के, पैरा के, यही मा हम आपन लकड़ी कंडा धरे ही। अब यही पथता वही, तो कौनो हम पागल यही कि हम उनका हिस्सा दियबे? और उनके दू जनी के के आ, एक एक ठू बेटवा, उतना उनके पिछवारे काफी जमीन यहाँ बुढ़ऊ के। नहीं तो घरो तो बड़े बड़े लेहे हैं, हमार तो घरो छोट मिला है, तो हम ओकर बदलिया परतिये में ले लेबे। हम तो कुल मिला के दुई काम से, एक तो झुराए जात है हियाँ, दूसरे परतिया पर हमरे कब्जा हो जाए। अच्छा, मने हाँ, सही कहतिया। ए, तमाम लड़िकवा यहाँ जमीनिया तो लगबे करे। ए भौजी, हम तोहरे लगे ना बहुत जरूरी कामे से आए रहन है। हाँ, नहीं तो हम जात रहन आलू गोभी के सब्जी बनावे और कचालू बनैबे रहन, आलू उबाले रहन है। तो वही अलुइया का तनी कचौड़ी बनाए लेबे। अब मान ला अलुआ गोभिया के सब्जिया मा ना धनिया डारी चले, लेकिन तोहरे दुआरवा धनिया बहुत जामी बा, मतलब बोए बाटू, खूब नीक हरियर बाबा। का तू तो चार पाती तू ले, तनी के कचौड़िया में डाल दे, तनी कचलुआ मा। हाँ, नहीं तो बहुत दिन से मन कहत रहा कचौड़िया कचालू खाए के, तो कचालू बनाए ले, पहिले चाहे से खाए ले, फिर कचौड़ी राती का बनाए ले। कह दे तू तो चार पाती नोचे जाइत। नोचिला बहिनी, कवन सा धनिया के सब्जी बनाए का है? दुई पाती डारी थी कहूँ मसाला मा, दुई पाती हरियर काट के धई दी चटनी सटनी का। पूरा एक कोहा बोआई दिहे रहे तोहरे भैया, कहे कि हाँ, नहीं तो बोआई लई जा, वह तो लई जा, लई जा, हम पाथी लेब तब्बे हथवा धोए के अउबे। और वहीं हमारी एक पलरी गोबर हमरे पिछवो पारा बा पाथै का, तो जा तू चार पाती तू ले, ज्यादा ना लिहियो। हाँ, नहीं तो और ना पेड़ उखरे न पाओ, बगली बगली कई नोचू जौन पाती पुरान होइ गया है, नई कल्लही पाती ना तूरियो। अच्छा, ठीक है जीजी, आए तो जात ही भौजी, आए। ए बहिनी, तू एक बार जिज्जी कहत हू, एक बार भौजी कहत हू। एक चीज तय कइला, एक के रिश्ता माना करा। हम तो तू का नंद के रिश्ता मानी थी चटकीला, तो तू हमका भौजिन कहा करा, ई जेठानी वाला ना करा करा। देखा भौजी, नहीं तो बताई ना कि नैहरे से तो तू हमार बहिनी लागत हू, और ससुरे मा एक रिश्ता से जेठानी लागत ही, एक रिश्ता से नंदियो लागी थी तोहार। तो यह सब है उल्टा पुल्टा बियाहवे भवा, का करबू? नहीं तो हम हम चली थी, हैं, नहीं तो। हाँ, चला, हमहूँ पाथ के आई थे। लेकिन एक बात कहे के रहा बहिनी तुसे कि जैसे कचौड़िया कचलुआ बनौबू, हम तुहें भगवान कसम खाए के बतावत ही, आपन समझ के, केहू गैर ना समझ के कि नैहरे का रिश्ता हमार तोहार है। अखैया भर लड़िका हाँ, चाहे भदेला भर आलू उबाल देई हम, कचालू दाँते के तरे धरे के जीभी पे नाहीं मिलत कि धइली। तुहें सही बतावत, कौनो मेर एक कटोरिया झिनकू बप्पा खातिर धै पाई थी। कुल लड़िकवा खाई लइहें, चाड़ी लइहें, चाड़ी चाड़ी हग्गिहें दुअरवा। वह तो कचर कचर खात हैं, दुनियन के हग्गत हैं। अतरा ना खवावा करा भौजी। ए बहिनी, का सहर कहर के लड़िका हैं कि खाए के ताए कहे के परे 52 मरतबा। करहिया मलुइया छौंकतिन रही, जब तक लै लै कटोरा जैसे भिखमंगा खड़ा होइ जात है। हाँ भौजी, तोरे लड़िकन के पास ना खाए और हग्गे के अलावा कौनो काम हइयो नाहीं है। अरे जिन पूछा बहिनी, का बताई। अच्छा तुहू जा पतिया तूर ले, और हमहू जल्दी जल्दी पाथ के आई। हाँ बहिनी, तोहार लड़के हग्गे मूते होइहें, जा जल्दी साफ करा। आवा बहिनी दिलफेरा, केस घूमत यहाँ सबेरे सबेरे? अरे चार ठू धनिया के पाती खातिर निकरी रहन काकी। ए, उखाड़ न ले जा तू पिछवरवा खेतवा में, हमरे तमाम धनिये भय बाटे। यहू सीजन में तरसे खाए तू, हैं? निचवा निचवा के तूरी लो, ऊपरा के फरबे करे, मार धनिया हमरे तैयारी। अब की तो हम 4 बीघा केवल धनिये बोआए रहन। आए तो पतिया तो खूब बेचियो, अब फर जाए तो ओकर बियनो बेचबू। ए बहिनी, चार पैसा मिल जात है हो यही मेर, और का बिना सिरजे बनाए गृहस्थी हुआत है। भौजी हमार जुटी हैं गोबर पाथ है। हाँ बहिनी, हाँ, यही पाथत रहन, घमवा आइ गए रहा, अम्मा का कहे कि तू घमवा बैठा, घमौनी कैला, हम गोबरा पाथ ली, तब खबवा लाई, तब खा। दाल चाउर बनाएन, आलू कचालू बनाएन, अब रोटी बनावे के है, तो हम कहे अम्मा से कि तू तनी घमा, हम तब तक पाथ ली घमवा मा। घमवा घमवा पाथा तो जाड़ा नाई लागत, बस जड़ात है। ए ललका, तोहरे हियाँ हमार सलोनिया आए हैं? अरे ना जिज्जी, हमरे दुआरे ना आया है, खेलत होए बड़की जिज्जी खिया गए होए। बड़की जिज्जी से हमें याद आवा कि तू सब आपन दुआर मुहार गंधवाए डारत हू गोबर पाथ पाथ, और उनका देखा तू परतिया मा पाथा थी, और बढ़िया हुआ झुराई जात है, खूब नीक के पूरा दिन घाम रहत है परतिया मा। हियाँ तो तोरे 2-3 घंटा घाम रहत है, घामे घामे न पाथिला तुहू जड़ाए जा। अब एहमा का तोहार उपरी झुराए बहिनी, हुआ तो समझा उनका तो बढ़िया करारी ऐसे एक एक उपरी फेंक दा तो टन्न टन्न बोलत ही, एतना झुरान ही। हमरे सबके केहू गोबरे के फेंकवइया हाँ, कलुआ निमहुर काटा सुनबे ना करत, इनके बप्पा हरे केतना टाइम है ना, ना कि गोबर लइ जाए परतिन कुरई दे, हमरे सबसे उठबे ना करत। अब बड़की जिज्जी हमरे खुद उठाए उठाए फेंक देती बहिनी, ताकत के कमी नाई है। एक बात बताई बड़की जिज्जी, केवल झुराइन के मारा ना है। अब रहे दे ना कहबे, अब कहि देब तो कहबू कि झगड़ा लगावत ही, लेकिन जवन बात हमसे आज वे कही ही ना, सही में तोहरे सबके लिए ठीक मामला नाई ना। एक दिन आए कि तोहरे सबे तरसबे करबू परती बिना। अब ऐसे ज्यादा ना कहवावा, हमें होत है देर और हम चली जाई हियाँ से तो ज्यादा अच्छा है। अरे का कहा चाहत हो दिलफेरा, खुल के कहा। अरे काकी, ए ललका भौजी, ए दखिनहा, एक बात ना जानियो कि कहे के ना चाही, परती वरती के मामला ई होत है, जेके कब्जा रहत है ना, वह के हिस्सा होत है, वही के परती होइ जात है। तो यह कुली कहत रही हमसे वह बड़की भौजी कि का करिहैं वह सभे जर जमीन एतनी, उनके सबके त अगवरवा पिछवरवा से होइ जाए। एक्का एक बेटउआ है, हमरे ढेर लड़िका हैं, तो हम आपन पाथ लेबे। तो कहती ना वयस मुला उनके मुँहा से निकरी नहीं गया। हमहिन कहि देन कि तू तो आपन तो आपन हिस्सवा, ललकौ दखिनहा के हिस्सवा पाथे डारत यहा। तो कहीं का करिहैं वह सब जमीन, उनके एक्का एक लड़िका तावा है, हमें राम ढेर के देहे हैं। तो यह लिए हम कुल पपाथत ही। और अबहीं केहू जनी कुछ बोली हइये नाहीं। हम भिटहुरवा खम्भवा से लइके हियाँ तक का कइयो भिटहुर गजहरी लगाइन, केहू नाहीं बोली। तो एकर मतलब इहे कि उनका सबका एकर जरूरत ही नाहीं ना। हम आपन कब्जा कइ लेबै। हाँ, नहीं तो हमरे लड़िकन का होइ जाए, दुइ तीन ठौरे के गुजारा ते हम होइन जाए। ना, ना, वनही का जमीन का भूख ही, हमरे सबके एक ठू है, तो हम सब जमीन थोड़ा लेबै, कुल बेच दियाबै कि कुल वनही के लड़िकन के नाव लिख दियाबै। ऐसे कैसे कह सकत ही वह? सुनत यहाँ दखिनहा, ऐसे ना बोलबू ना तो एक दिन यहू घरा में से बाँह पकड़ के निकारी देइहैं, धीरे धीरे अइहैं दुआरे बैठिहैं, फिर ओसारे में, फिर अंगना में, फिर कहिहैं तल निकर ललकी, हमार आय। यह मेर गाँव में लोग कब्जा करत हैं। हम तो दादा जनती ना रहन कि हमार आपन जेठानी होई के यह मेर मूड़ काटे में बाझी हैं। ई बड़ी अचंभा वाली बात होय कि ना होय? ये आपन लग सग होई के देखा कौने मेर कब्जा जमाए रही हैं। ललका, हम तो कहबे कि यही लगते चला दूध के दूध, पानी के पानी के आई। और बूढ़ा के, बूढ़ो का लई चला। हाँ, नहीं तो डोरी धई के आजे कब्जा कइला। उनका कौनो भरोसा नाहीं ना। उनके खाए का रोटी रहा या ना रहा बहिनी, वह बाउंड्री कराए लेंगे। हमहू तुहू रह जाए मुँह देख के। ए मोर भौजी, हमार नाम लिहिउ ना तनको, एक्को दाएँ उनका शंका न होए, काहे हमहिन से कहे हैं ना, तो ई सब ना कहा जाओ कि काहे कब्जा करती है का, सीधे पूछ के पूछियो कि हमरे हिस्सा में काहे पाथत है। हाँ, नहीं तो। और एक बात और बताए दे, और यह कहती रही, कसम खाए ले जा, हमार नाम न ले जाओ, कि बाउंड्री कराए लेबे साल भर के भीतर मा हम। ईंटवा उनके गिरे है, मोरंगिया का, ओकर पैसवा कहत रही, गोभिया ओभिया लगाए ही, बिक जाए, बस बाउंड्री कराए ली परतिया का हम। ई तो बड़ी बेईमानी करी। हम तो सोचेन हमार तीनों पतोहिया हमरे लिए बराबर ही, लेकिन ई पहिले ना रही इतनी बेईमान जितनी अब होइ गए। लड़कवन के मारा करती हुए। जा तू दुइ जनी रोकि दे, अब हम जाबे ना तो अकरन ना दी दे कि हमार बूढ़ा आई, देखा हमें कस घर से निकारत ही। चलत ही भौजी, अब तोहार सबके मर्जी। देखा, अपने इच्छा से कहत जाए, तोहार सबके इच्छा हुए दे दे बहिनी आपन धन। और तो एक बात यह है, जमीन धरती पर अगर कुछ भी कम पड़े वाली है तो केवल जमीन। दिन ब दिन जनसंख्या बढ़तीन तो बा। मान ला तोहरे एक एक लड़िका हैं और तोहरे लड़िकवन के चार बेटवा हो गया तो कहाँ से दे देबू? हाँ, नहीं तो। सही कहत या दिलफियारा बहिनी। हाँ, नहीं तो अब्बे बताई थी इनके, हम आजे इनके भद्रा उतार के धई दी थी बड़की जिज्जी के। ले बहिनी, पाथी होइ गयन, हाथ धोए लेहन, चली देखी लड़िके का करत हैं। अब तक गोरू गुह बटोरन, अब चली लड़िकन के बाह फेंकी। चार छह छो थग्गे जरूर होइहैं, मरी काटे न इतना खात हैं, खाए खाए हग्गबे करत हैं। अब का बताई, महतारी यही टोना नजर नाय लगा सकित, लेकिन एक ओरिया हमार लड़िकवे खात हैं, एक ओरिया हग दियत हैं। ऐसा लागत है जैसे इन्हन के लीवर कमजोर होए, तनिको पचबे ना करते, मुँह कई खात हैं, गड़िया कई हग्गत हैं। ए, कहूँ जात जात यह का तीनों जनी, हमसे तो तनी बतइबे नाय भऊ, परिवार नाम के कौनो चीजे नाय ना, बाटी बखर दी बूढ़ा तो कौनो मतलबे नाय ना कि कहूँ जाए तो हमहू के लेहे जाए, जैसे हम अनाथ ही होई। इनके कब्बो पतोह रहबे नाय भएन। कहूँ ना जात रहन, यही परतिया तक आवत रहन, देखे आयन है कि अपने हिस्सवा में पाथत हो कि दूसरे के हिस्सवा में पाथत हो। आय, ई दिलफियारी तो बिल्कुल अगलगौनी निकरी। एहरिया पूछ के जाना, ओहरिया भरिया कनवा का। हाँ, नहीं तो। एक बात बताओ बड़की जिज्जी, ई पूरा परतिया तोहरे है, जौन कुल में तू ही पाथत यह, हमरे सब ना पाथे लायक यही। जौनी ओर देखा वही ओर तू फैलाए हा, कहूँ कड़ौर लगाए हा, कहूँ गजहर लगाए हा, और सुने में आवत है कि ए, चुप रहा, ललका नाव न लिहू, कसम धराए बा। ने, एबा तू पूरा हिस्सा तू ही लेबे हा का? हम सब कुछ न होई हमा के। जानियो ना ललका, ये ई दिमाग लगाए हैं बड़की जिज्जी कि परती पर जेकर कब्जा होए वही के आटे परती। तो यही मारा ना ये अपुआ का बहुत होशियार बनी बाटी, हाँ नहीं तो ये बहुत ज्यादा बना थी। पूरा अपने सोझे तो पथवे में हमरे दूनो जनी के हिस्सा में कहूँ गजहर लगा दी, कहूँ धान धई दी, कहूँ गोबर पाथि ली। हम तो यह कहबे कि सोझे ही परती छोड़ दियो, अपने सोझे प आपन कुल कंडा कइ लिहू, नाहीं हमरे हिस्सा में जेतना परे हम कुल कंडा गजहर पैरा उठाए ले जाबे। मान गएन, यह गाँव में ऐसी ऐसी मेहररुआ है ना कि एक खटिया पर के मर्द मेहरारू अलगे अलगे खटिया कराए दें। हाँ, नहीं तो अबहीं ये दिलफेरा आई और हम उनका परखइ के मारा कहि देहेन कि हाँ, हम सबके हिस्सा में पात हई और कब्जा करा चाही थी। ई बताओ, मेहररुआ कहूँ कब्जा करत ही जमीन अमीन? एका करे क होत हमार झिनकू क बप्पा न करते? रही सही बात, अबहीं तो हमरे ससुर के नामे सब है, तो यह दशा है भाई, बटा नाई है, तो सब तीनों जनी भिड़े आई गए हैं, नहीं तो अबहीं तो क्योंकि अलग अलग नामे भवो नाई ना कुछु, सब अबहीं बुढ़ऊ के नामे है, हैं? लेकिन गए दिलफेरी यस आग लगाइस कि ये सब पहिले से हिस्सा बांट के हमसे भिड़ी रही, लड़ाई झगड़ा करत रही, अब और लड़ाई पठाई दिहिस। इतना कम मुद्दा रहा लड़ाई खातिर, है ना? और एनहू सबके दिमाग नाम के चीज नान के एक बार आए के घरे आराम से पूछ ले, या तुमका आपन हिस्सा लेके हो तो डोरी धइ के नाप ले जा। अरे भगवान, हमें चार ठो लड़का धरे यहाँ, देहे यहाँ तो पेड़े तरे लइके रह लेबे, कौनो जरूरत ही नहीं हमें तोहर सबके जमीनी के। हाँ, नहीं तो हम तो कहन फालतू फंड में परी है, तो लावा हम अपन गोबरे पाथी डारी। और हियाँ नीक हवा, नीक घाम लागत है, झुराए जात है। दुअरवा पर के झुरात है, कब हमरे दुअरवा खेसवा में एक घंटा घमवा रुकात है कोली। मने बड़की जिज्जी हो, पाथत ही रहू, यहाँ 10 बारन से पाथत ही है, एको बार बोले नाहीं आयन कि पाथी ला। हमरे ओरी पाथी तब्बो ना, ललका कोरी पाथी तब्बो ना, बड़े जने धान धराए, पैरा धराए, तब्बो ना बोलत गएन। मने जब तू ई कहे लागू कि परती हुआ के हुआ था, ग्राम समाज हुआ के हुआ था, जेकरे घर के सोझे पर, जेकरे मौके पर, जेकरे ओथा मा रहा है, जेकरे कब्जे मा रहा है, तो यह लिए बोले आयन कि तोहरे अकेल के कब्जा ना, नेका ना जानियो, हमरो सब अब काल से यहीं गोबर कुरउब, यहीं पाथब। हाँ, अगर कब्जा वाली बात ना कहे हो तू, तो हमरे सब ना कहित, पाथत रहो, पाथ ले, तू घर के मनई हो, कौनो तोहार लड़को हमार न हुए या हमार तोहार न हुए। मने लाठी मारे काई नाई फाटी कभऊ, लेकिन जब कब्जा वाली बात की तो अपने हक के लिए तो बलबे करबे ना। हियाँ हक के लिए महाभारत होई गए, अर्जुन जैसे योद्धा समझदार लड़ गए, तो हम सब तो बहुत नादान यही। नहीं, आपन आपन हिस्सा पाथत जा भाई, डोरी लगाए ले, आपन आपन हिस्सा पाथत जा। ए अम्मा, जब से अलग किहू, कुछु ना मांगे आयन, ना बिखने आयन, ना कुछ कहा आयन। यहाँ एक ठो जमीनी मा गोबर पूर नाई होत रहा दुआर, तो हियाँ चली आयन, हमरे दुआरे घाम रुकबो ना करत, हमरे हिस्सा में ज्यादा दिया, जल्दी छाहर आ जात है। ये लिए पाथत रहेन। और तुहें पता है अम्मा कि जौने दुखन हम्मे बाँटी हू, हमरे ढेर के लड़िका हैं, उनके गुह है, और ढेर के हमरे हिस्सा गोरू रहे, तो हमरे जमीनिया ज्यादा ही लागत है। कौनो बात ना, हमार लड़िके पेड़े तरे गुजारा कर लेंगे, लेकिन मरत मरत कहि जाब कि कभो केतनो बड़ा काज परोजन केहा ना, चाचा पित्ती के मा तू सब कुछ केहा ना, अपने मा आवे दिहा, हरक के मरब अपने लड़िकन का। देखा बड़की जिज्जी, बैपरे खातिर केहू नाई मना के बा, ना तोहरे लड़िकवन का, ना हमरेन का। रही सही बात, घर के जमीन या बैपरा, लेकिन सोचा कब्जा कराए ली, अपने नामे कराए ली, तो महाभारत तो होबे करे। तो बात सही है, केहू आपन हक ना दे दे, आपन जमीन ना दे दे तोहरे लड़िकन का। ए मोर बहिनी, हम मंगतौ नाई, हमार लड़िके कमाए खाए ले, मजूरी धतूरी कै लिहे, भगवान हम्मे ढेर के देहे हैं। तोहरे सब हमरे गुहे से घिना, हमरे गोबरे से घिना, हमरे लड़िकन के गुहे से। कौनो बात ना, तू सब जा, आपन डोरी ले ले, अपने हिस्सा पर खम्भा गाड़ी ला, हम अपने में कै लेब आपन कुल उपरी, जा जा। देखत हा भैया बहिनी लोग, यह गांव मा बात आग की तरह फैलत है। कहाँ दिलफेरा भतार गाड़ो जात रही कचालू बनावे, देर होत रही धनिया के पाती नोचे आ रही। अब कहाँ यह बात लगावे गई। आप सब बतावें गांव में का ऐसन घरे घरे झगड़ा लगावा जात है। वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट जरूर करिहें।